करत हऊ? अरे भौजी, अभी मिस्त्री आई है, काम चले, सोचे ईंटवा रख देई। नाहीं बिट्टी, रखा ईंटा, रह दे लइ जाइके। काहे भौजी, हम ना करब तब के करी कमवा? चल, यहाँ तो बतावत है। का बतैबू? का रे बिट्टी, का भौजी? इतना बहरा खुद ते महल बनवा दी, ऊपर से जात है ईंटा ढोए। अरे भौजी, तब के बनवाई? तू ही बतावा, भैया त कमाबे ना करते हैं, जवन कमाई थे त हमही कमाई थे, कमो ना करते के करी? राहे द बिट्टी, ढेर काम हम जिन करा, दुबरान जात हऊ, देखत हऊ। हाथे में छालो लपरिया, ड्यूटी जाए के बा, नौकरी करत हऊ। अरे भौजी, हम लोग किसानी आदमी है। भैया हमार इतना बोझा उठा जाते हैं अकेले, कुल काम कइने होते हैं, हमरे उनके कुछ न होई। तो भैया ना तोहरी ना ऑफिस ड्यूटी पकड़े है ना, तो ऑफिस में जात बाऊ। तो ओसे का? फैशन से जावा करा बगला झार के अच्छे से। हाथ में खड्डा बना के जाबू ड्यूटी करे, कुल का कहिहैं देखिहैं तो? का कहिहैं, हमही घरे के जिम्मेदार लड़की है, मेरे घरे केहू कमाबे ना करत, जवन कमाई थे तो हमही कमाई थे। ज्यादा वही नौकरिए भर रहा करा और काम करे बदे छपटियावा जिन करा, हम धीरे धीरे अपन करब। चला तब ठीक बा, कई ना हो। हाँ। जना बेचारी एक ननद रही, नौकरी ओकरी पाई गे, राह ठेकान कइ देत बा, नहीं देखे मड़ई में चुअत बहत लेक ठंडी कोहरिया परा रहा, एक रहत रहा। परानी बा कमवइये ना बा, एक ननद जना बा, अपन दुई पैसा कमात बा। चली बहिनी। घर अइहैं हमरे भाई भतीजवन खाओ कि दूसरे खउए। नाही हाउ तेन्हन नाही के। हम बड़ा नीक घर बनवाएन। अरे बुआ, पैदल आऊ है, बताए होतू त हम गाड़ी ओड़ी भेज दे होइत। चला, चला बैठा फुआ, बैठा, तनी पानी ओनी लियाई त पिया। राहे द, राहे द, पानी ओनी देवे की। अब आई है, पानी पीबे करब। बैठा फुआ तब। और फुआ ठीक ठाक बाऊ? हाँ, ठीक भाई। घरा कहिया बनवाया रे? घरा ये फुआ बनवाए है, साल भर होत है धीरे धीरे, 8-9 महीना ढलाए। पैसवा कहाँ मिले रहा? उहे बिट्टी बाइन काम उम करत हिन तनी, तो उहे बिट्टी कमाई उमाई पगार उगार मिलत है तब बनवाए है। एन्हन त पैसा कुल एन्हन के ले चली गए रहे बहकाए के, लेकिन तब एन्हन इतना बढ़िया घर बनवाए लेहन। का कहत हो फुआ? कुछ कहत ना है, वह देखत है। बताए तू परेशान भव इतना घामे में, बताए तू गाड़ी भेज दे होइत, फोनो ना करू तू हम आवत है। अरे वैसे आवत रहिए, कुल देखे भी दे, हम कहे चलत है। धीरे धीरे अपन आराम से चलबै। तो नंदिया का करत है रे? डॉक्टरी में बाइन, बहुत बड़ी डॉक्टर हइन। कितना पावत है? अरे 2-1.5 लाख रुपया पावत हिन महीना के, अच्छा पैसा पावत हिन। हाँ। देखत है, गाड़ी ओड़ी निकलवाए हन कुल अपने भैया बिदा, तीन तीन ठे गाड़ी है, एक एक गाड़ी रोज लइ जाए कहत है। पीले उले ढलान कहथिन भाभी ऊपर बनवाए दे, ऊपर हो जाए बस। अच्छा। बिया करे कहथिन, भाई हमार बिया जितना पैसा पहले कुछ दाब उदाब धरता होए। नाही, पैसवा दाब के धरतीन त कहाँ से घरा बनवाई? जितना पावत हन कुल पैसा लिया के अपने भैया के देत हिन। अरे तै जानती नाई। नाही फुआ, ऐसा कुछ ना दाब दाब है। धरत है कि? के के बिदा धरिहे फुआ, हम नहीं बिदा जीव देहे हैं, ऐसन बात ना बा। पैसा दे देथिन पूरा, जवन काम लागे अपने भैये से मांगत हिन। अच्छा। बहुत सही है, तनिको फालतू खर्चा वर्चा ना करिहे, हर ओर कत्तो ना जइहे। अच्छा। सीधा अइहे जइहे। बैठे फुआ, तय आओ, बातचीत होबे करे। चली तोहन बिदा तनी नाश्ता पानी बना बनाई दे, कुछ खाए पी ले, कब्बे से परेशान होबू आवत आवत। अरे राम रे, इन्हन त बड़ा पैसा वाला होइहन, हमरे त बड़ी जलन होत ह। अरे राम रे, अब इन्हन के घर बिगाड़ के रहब, तो ये इन्हन आगे ना बढ़े पावे। तो कही कि इन्हन के चोराए के लेके चली गई ही, कुल बहका के इन्हन कुछ न बनवाए पइहें, लेकिन इन्हन त सबसे आगे भा जात हैं। अरे के बैठा बाई। अरे बुआ, बुआ, पाँव लागी। अरे बहनी, निके रहा। और बुआ बतावा, ठीक ठाक हऊ? हाँ, हम तो ठीक ठाक अरे हई। बुआ, कब आओ है? अरे हम तो 1 घंटा हो गया है। बुआ, भाभी पानी ना दी ना तो है? नहीं, पानी वानी पिए। पियो, हाँ? हाँ। और फुआ सब ठीक बा घरे? हाँ बहनी, और सब ठीक ठाक बा। अरे बुआ बतावा, हऊ कलुआ कैसे बा? कमात माथा कि नाय? खाली भेड़े तरह घूमता है बाटे। निहा जले में नमक छिड़कत बा। का भई बुआ, का कहत हऊ? कुछ नहीं कहत है, ठीक, सब ठीक है बाटे। चलत है बुआ, हॉस्पिटल में एक मरीज आए बाटे, ओकर ऑपरेशन करे के बाटे ना, तब बस संझक मिलब। जा। तब से घरे रहू आराम से। जा। ऑपरेशन तो तोहार लोग हम करब, तनी 4 दिन बीते दे। तनी हाली हाली फेंका, बहुत काम हम करत हऊ। का करे फुआ, करही के पड़े। काम बाटे। का रे, जब से आई है तोही देखत है कमवा करत, तू कहाँ चली जात है सबेरे में सज बज के? ओन हॉस्पिटल चली जात है फुआ अपन काम करे। का रे, उ काम करे जात है कि जीव चोराइ के जात है सज बज के घूमे टहरे? नाहीं फुआ, काम करे जात है। तोहन के बहकाए के जात है, उ तहीं खट। नाहीं फुआ, अइसन कौनो बात ना है। नाही, ऐसी बात ना, ओके पाछा करे का एक दिन, देख घूमत है कि काम करे जात है, कमाए। तो पैसवा कहाँ से लियौतिन फुआ, इतना देतिन अपने भैया के? बस, इहे पैसवा तू लोग के देत होए थोर के, तू लोग मगन होइ गया है फुलौरी एकदम, और कुछ चोराई के अपन धइ लेत है। बस, हमार नंदिये बड़ा घर और बनवा देस, बड़ा लायकी कइ देस हमें। वो अपन आगम बनावत है। नाहीं फुआ, जाए द, अइसन कौनो बात ना बा। बिहान तो खटाई के ऐसे तोहर लोग के बेकार कइ देई। अपना तो आगम बनाइ के बिहान कमाइ के चली जाई, बियाह शादी होइ जाई। तोहे तो इतना मानित है, तब तोहे समझावत बतावत है, नहीं तो का करे बताइत। चलो फुआ, ठीक बा, देखित है। देखा ताका जिन, ई जौन हवेलिया बनवाए हुए है, बिहान के तोहे लोग के निकार के थाना पुलिस कइ के ले लेई। जाबू कतौ झोपड़ी नाई बैठबू, कंडा बिनबू। सही कहत हो फुआ। नाही, ई बतावत हई। सही कहत फुआ, इतना हम ना सोचत रहे, आवत बात समझ में। नाही, अब सोचा। फुआ सही बात कहत हन, का हरदम हॉस्पिटलिया मनइये थोड़हू आथन मरीजे। सही कहत हन, आवे माई, आज हम कमवन करबे क। बैठब चुप मार के। हाँ भैया, हेलो। दीदी नमस्ते। खुश रहा भैया, और ठीक बाटे? हाँ, और ठीक बा। यही पैसवा हम कहे आपन ले ले तू। रहे द भैया पैसवा के। अरे खेत ओत बेचे रहे, पैसवा बार ले ले, नहीं तो बाद में उठ जाए। चला ठीक बा भैया, तब लइके आवा। अरे बुआ, अबे तक यहीं बैठी हो, चला छाए चला। हाँ, वहीं बैठे तोही के त अगोरत रहे है। तब फोन उन करे चाहत रहा बुआ, हम कब्बे चली आए हो, हम सोचे तू गऊ। ना, ई नंबरवा ना रहा, तब ना लगाए। भाभी से लगवाए ले हो तू। अरे, उ ना लगावत। काहे के? तोहे ये कहे बदे बोलावत रहे ना। का? कि जौन कमाई कमाई इन्हन के दे दिए थू। हाँ, तो ओसे का होई? हमार भाई भौजी हन, देब ना। अरे, भाई भौजी कौनो न कामे आई हैं। काहे के? माई बाप से बड़ा होत है। कमाए उमाए के धरे रहा, बियाह शादी के चली जा अपने घरे। अरे, ऐसन इन्हन के चक्कर में परबू त इन्हन कुछ न करिहैं। कुल बहकाए बहकाए लेके वाह बनवाए के देखत हऊ बैठा हैं। तो ओसे का भे बनवाई, हमार भैया भौजी रहिहैं घरे में आराम से। भैया भौजी देखबू तब तो देखते ही रह जाबू। ऐसन हमार बतिया मान ले। नाही बुआ, तू गजबे बात करत हऊ। जा ना, बतिया मानत हऊ ना, जौने दिन अपने अखिया से देख लेबू, वही दिन मान जाबू। चला, जब देखब तब बताई बुआ। चला, ठीक बा। आओ, चला, घरे में चला। हला, अपन पैसे वाला लेके आल है। चला भैया, पानी उनी पी ले तब जा। नाही, पानी उनी न पिए, बहुत दुई जने के चौराहा पर रोके है, हम जात रहे, थोड़ा जरूरी रहा। अरे, त पनिया पी ले, उतर। हला, पैसवा ले ले। दा भैया। हला, पूरा बाटे, अपन गिन लो। ठीक बा, जा। अच्छा, बुआ के बतिया सही रहा। इन पैसा रहिहरे देथिन, हमार कमाई देथिन, रहिया अब तोहे बताई था हम। का हो, कैसन बैठी हऊ? का करी तब? जा ईंटो रख ना, मिस्त्री वही नहीं है बे। जा तू काहे रखा, हमरे इतना ना जांगर पैर उधर बा रखे भरे। ई का तू बोलत हऊ? का बोलत है, जा करा, हम ना करब। जौन ता बड़ा महलो बनाई, का हम जब का अपने घरा? जा ले चली जा, जा तू काहे रह के? काहे तउआत हऊ इतना? का तउआत? भैया से बताए, जानू समझू ना। जा बताए दे, जा लेके आपन। हे देख ले, इतना बड़ा दान, इतना दिन रात खटत है, इन्हन खातिर हम करत है, इन्हन लोगन बढ़ी चली जात है। का बढ़े बहिनी, हमरे ना जांगर धर, हम ना करब। छोड़ दे ना, निकरस माछी आवे लग, समझो। छोड़ दे, मैं धमकी जिन दे। निकरस माछी आई तो उसे ना कहा आई, जा। तब कैसे कहा आई बू? ना कैसे कहा आई, जब कहा आई तो कहू जा, हम अपन देख लेब। हाँ, तो जाते ही कतौआत हऊ, हाँ, ना जा। आइब, ना आइब, मत रखू मतलब हमसे, हाँ, समझो? ना रखब, कोनो जरूरियो ना। हाँ, देखी था, देखी था, आऊ, हाँ। देखब। जा देख लू, जौन देखे कोई देख लू, तो हम डेरात है का?